खुशबू। का हो? ये पुष्पा नाम बिटिया क हो कि लड़का क हो? बिटिया के नाम हो, काहे? अभी तुहका देखे आवत ही। हम्मे देखे आवत ही? हाँ। ये काहे? अरे बियाहे खरती। तो पुष्पा आवत ही हम्मे देखे, वो तो बिटिया के नाम हो, तब का हो? अब वह ना हमहू समझ पाइत है कि आखिर वो काहे देखे आवत ही, लड़किन का आवे के चाहत रहा। अब पता नहीं। नमस्कार बाबू। नमस्कार भैया। ये गाड़ी वाड़ी पोछे वाला होय का? नहीं भैया, पुष्पराज हो। पुष्पराज, झुकेगा नहीं साला। साहब, रिश्ता देखे आए कि झुके आए हो हियाँ? आओ। का करे ज्यादा डायलॉग मारे लागत? आओ बाबू, आओ। खाना वाना बन गवा रहा? हाँ, बन गवा। नमस्ते चाचा। नमस्ते भैया, नमस्ते। खुश रहो बाबू, खुश रहो। ये क्या हुआ भैया? पुष्पराज। पुष्पराज, झुकेगा नहीं साला। तहीं आओ। सारे हरामी सार, बाहर नोहर का चुम्मा लिया था, बाहर झुकेगा नहीं साला। ये का पुष्पा नाव है? हाँ। यहाँ सर, यहाँ। ये बिटियन वाला नाव रख के कहा था, वहाँ झुकेगा नहीं साला। अरे, वो ट्रेंडिंग में चल रहा है पुष्पराज। ट्रेंडिंग फ्रेंडिंग ना, इज्जत से रहना है, तमचिया बहाए दे जुड़ता है। ए बप्पा। का हो? ये डखरुआ पे यहाँ लकुआ मार गए करे। लड़की देखे आए हैं, लड़की देखाओ, बकवास ना है। बकवास ना है? हाँ। फायर है। बैठ ऐसे बैठ। फायर? हाँ। यार, फायर बना है बड़का, लड़की देखे आए, ई नहीं सदिया तई होते हो। हाँ। काहे यार, एटीट्यूड में हो, नॉर्मल होके बात करो यार, मैं पुष्पा उठ जाओ तो, उठ तो खुशबू। हाँ, ऐसे हो, ऐसे हो। अब बैठ सर, बैठ। बैठेगा नहीं साला, ये लड़का। बैठ सारे। पुष्पा राज बनाया हुआ। लड़के यह हुआ? हाँ। बढ़िया तो लागत ही। अब बैठबो। कतना लेबो? लियो, कहे? लियो। मार, मार, मार। तो मार ले, एक दो ठो मार, मार, मार। भैंस खरीद आए हो सरऊ तू? भाग सारे हमरे द्वारा पर, के कले के भागो? अरे भाई यार, काहे बेइज्जती कराई देते हो, जहाँ जात हो जहाँ यार? पुष्पराज। हमने शादी करा के खरीदा है बाटे। झुकेगा नहीं साला। झुका है कपारे को। चटा, चटा सारे। झुके सर। अरे रहा दे भाई, छोड़ दे। बचाओ। छोड़ दे यार, गलती होइगा, छोड़ दे भाई। मुदीर भाई, अगर ये मेरे कब करबो काम तो हम तोरे साथे ना आइबे भैया, कहूँ लड़की उड़की देखे। अपनो मारा जात हो, हमहू मरवाई देबो यार। ये बुढ़ा अच्छा नहीं साला। भाग सारे, भाग, भाग। यार, हरामी सारे। अरे भैया, हमार कौन गलती है बाबू? तो तू ही तो सारों का लेके आया है, अरे तो लेके आया ना, तो कब गलती होगा, माफी मांगे थे ना। राय दियो, का जाए दियो। झुकेगा नहीं साला, हियाँ आया हमारे। तो यार पप्पा, ऐसा नहीं, ऐसा रिश्ता तय कर लिया था, सारे कहे लखुआ मारा है एक डखरुआ में। हमें का पता रहा यार, यहाँ झुकेगा नहीं साला। अबे मारी सार के हम भाई झुके काता भाई उगल मरते। जा तू खाना वाना बनाओ। हरामी साले, झुकेगा नहीं साला। हमरे सामने ना झुके हैं, बताओ। अपने जमाने क हमहू बहुत नामी गुंडा रहे। पुष्पक जाना था तू? अरे पुष्पा, पुष्पा। हाँ। पुष्पा है, अरे वो हम तो जाने कौनो बिटिया हुआ हो। ना, बिटिया ना हो, वही नाव है सारे के पुष्पा। देखा तो ऐसे कि हाँ है। भाऊ, लड़कियों नहीं पसंद किहिस तुहका, रिजेक्ट करिस, मारा गयो अलग से नहीं, गांड फाड़ दिन कुल मार के। कही तो पुष्पा राजवाज ना बनो, तार लकड़ी के बिजनेस ठप होइ गए। आए? फिर ओकर बाद में यहाँ कुल कौरा बार का लकड़िया ताप लिहिन तहार। अब का करबो, लान चटबो? पुष्पा राज झुकेगा नहीं साला। सार नहीं के झुक झुक कहूँ कुल निहुराई निहुराई मारत हो, कहता कि झुकेगा नहीं साला, डायलॉग बताओ था मैं तू। अभी पुष्पा राज बिजनेस करेगा साला। कौन बिजनेस करबो? भुजावे ठीक नहीं तो तू बिजनेस करबो? चड्ढी बेचेगा। अरे भाऊ, इतना गिरा काम ना करो भाई। ऐड प्रचार करेगा पुष्पा राज। अच्छा, प्रचार वाली बात करत हो? हाँ, चलो, हाँ, तो प्रचार करो, सही रही। भाऊ, चड्ढी वाला बिजनेसवा चली कि नहीं चली? ट्रेंडिंग चलत है, जानत हो ना कौन किस कलर की चड्ढी पहने हो? भैया। चड्ढी ले लो, चड्ढी। कौने कलर का चड्ढी बेचत हो? भाऊ, हाँ। चड्ढी मारो गोली, तहार एक्टिंग करत बाटे, उतार नकल उतारत है। हरामी साले रह के पूछना ऐसे कहत हो, कौन नकल तहार उतारी थे हो? कन्हवा टेढ़ के कैसे कह के? एक्सीडेंट हो गया। झुकेगा नहीं साला। साले हमारा एक्सीडेंट हो गया रहा, तब हम झुका हन। एक्सीडेंट हो गया रहा? और का? चड्ढी ले लो भैया, चड्ढी। घंटा चड्ढी न चाहिए था। अरे ले लो बाबू। भाऊ, लागत है तहार इहो बिजनेस सफल ना होई। यार, ओका पहले तू जड़ दियो। अब का करी, ब्याह नाहीं होई यार पुष्पा का? नाहीं, एक जगह हम सेट करी थे, तू चाहे चलो ब्याह, लेकिन कौनो बदतमीजी ना किहो। पुष्पा राज झुकेगा नहीं साला। चलो, पैकिंग करो, निकलो यहीं से। अब की यार पुष्पा उष्पा का डायलॉग ना मारे। जब लड़की सेट हो जाए तब चाहे जौन डायलॉग मारे। अरे तो यार पुष्पा ना हो तो यार हम दूसर रॉकी बनब। नहीं तो ये का पुष्पा राज झुकेगा नहीं साला। अरे केहू के सामने कबो कबो झुके के परत है यार। और हर जगह निहुरा काटा जात हो, तूरा जात हो, जम के पेलाई हुई, अब की जहाँ लेके चले अगर बदतमीजी करे तो। पुष्पा राज झुकेगा नहीं साला। चलो, तेल भी ना है साले का, पुष्पा राज बना। चमेली। हाँ पापा। तोर बियाह देखे वाले आवत है तो कपड़ा लत्ता बदल लेतू तनिक भर। सही तो है। चलो ठीक है, लेकिन एक बात बताओ, ओकर नाव पुष्पा है, बिटिया हो कि लड़का हुआ है? बिटिया। तो बिटिया काहे बिटिया के देखे आवत है? हमें का पता, तू रिश्ता तय करे हो ना। कहूँ दूसर मेर तो नाहीं हमें लागत है। चाचा नमस्ते। नमस्ते भैया। पुष्पा राज झुकेगा नहीं साला। ये तो लड़का देखाते हो। तो लड़के तो हुए। पुष्पा नाम सुन के लड़की समझे क्या? नहीं, लड़का है मैं। हम कहूँ ये समझ बैठे ना कि तो नहीं। अरे काका, दिमाग खराब है का? नहीं, नमवा तो कुछ भाई असर रहबे करी। ये नहीं हुआ, लड़कियां देख लो। लड़कियां तो ठीक ही, पुष्पा राज झुकेगा नहीं साला। भाग सारे नहीं के, झुकेगा नहीं साला, हम तोका साला देखाई थे। अच्छा सॉरी सॉरी, झुकेगा नहीं। पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या? पोलियो मारे है, कहा तो झुकेगा नहीं, बंदे काट पोलियो नहीं मारे है। वो ऐसे करत करत चले चलो ओकर आदत पर गवा है। वो जहाँ भैया लड़की देखे जाता, जहाँ कूटा जाता। लड़कियां यह हुए? हाँ, लड़कियां यह हुए, एक बात हमें साफ साफ बताई दो। हाँ। ये बताओ, ब्याह के बाद में कोनो नौटंकी तो नहीं करबो? पुष्पा राज झुकेगा नहीं साला। एक बात बताए दीत है, साला, अब ना कहो साला, जितना कहते उतना सुन साला। भैया देख, एकर खाना खर्चा के उठाई? मैं उठाएगा। और एकर शॉपिंग वगैरह के कराई? पुष्पा राज रुकेगा नहीं साला। अच्छा तो ये बताओ भैया, तोरे आगे पीछे कोई है साला? दोस्त हमार है ना, भाव, भाव। अरे तो बराती खर्च के उठाई? पुष्पा राज आपन खर्चा उठाएगा, ऐस मुश्किल है। ए भैया, बतवाए भैया, तो थोड़ा सोई ली। लड़की देखे आए, वहाँ सोया है। अरे तो सबका यार पता नहीं कौन टॉपिक पर चर्चा हुआ था, पुष्पा राज झुकेगा नहीं साला। अरे अच्छे अच्छे आदमी झुक जाते तो कौन खेत के बेथुआ हुआ? पुष्पा राज औरत के सामने झुकेगा साला। यार भाई, कहा तो कहूँ झुकबे ना करे, फिर कहा तो झुको है। औरत के सामने अच्छे अच्छे मर्द झुक जाते हैं, मैं क्या साला? पहले चक्कर लड़की से पूछो पसंद ही कि नहीं, नहीं तो रिजेक्ट करो। चलो। का कहत हो? अब तो हाँ, तू जानो। हम करब, हम झुकेगा साला। तब ठीक है। ठीक है, ठीक है, चलता है साला। अब एका छोड़ दे साला।